जाके सबसे मिल भेटाए आओ, लेकिन रोआओ ना, रोआओ ना छोटका, हमें अच्छा नहीं लागत है। ए बड़की जीजी, ऐसन कौनो बात नहीं है, हमें केहू के नहीं याद आवत बा, सब ठीक ठाक है। हम तो यह नाते रोवत है कि तू जेठान होई के इतने जल्दी उठ के कुल खा पानी बनावत हो और हम लेट से उठेन। हम ई घर के छोट पतोह हई, हमें जल्दी उठ के कुल करे के चाही। हम उठी ना पाई तो तोरे लोग कुल काम करत हो, सब केरे उठ के, हमें अच्छा ना लागत है। आ या छोटका, तू तो हमार एकदम से जू बैठाई दिए रहू। हम कही कौन बात बाटै? तुहू ना पागल के जैसे बात करत हो। अरे हम जेठान नहीं, बड़ी बहिन है, बड़ी बहिन। अगर हम जल्दी उठ के कई लेब, हमार छोट बहिन थोड़ा आराम कई ली, तो का होई जाई? हैं? कहियो तू जल्दी उठ जा, कहियो हम जल्दी उठ जा, जेही जल्दी उठ जा, जेही घर के काम कई ले, तेही कई ले। हैं? कोनो पटीदारी लाग है? छोटका, तू इतना सोच विचार के टेंशन ना लियो, रोओ ना, इतनी बड़ी बात नाई होई गई जौन तू रोवत बाटियो। हाँ, अरे हमार जेठानी जी कितनी अच्छी हो, भगवान ऐसे सबके जेठान दिए। हम कितनी नसीबदार है जौन बहिन के जैसन जेठान पाए है। हाँ, तो हमहू नसीबदार है छोटका, जौन ऐसन छोट बहिन पाए है, इतनी समझदार। अच्छा जेठानी जी उठो, उठो, जौन भी बचा बा बनावे बनावे का, अब हम बनाई थे, उठो। ए छोटका, हम कुल बनाई लिए है, खाली रोटी बनावे का है, कुल खाना होई गया है। तो बूढ़ा कहीं कि हमें प्याजी के पकौड़ी खाए का बाटे, तो ये पकौड़ी छान के फिर आटा साना हरिया बा, रोटी बनावे का खाली रहे दे, हम बनाई ली थे। नहीं नहीं जीजी, ला हम जौन पकौड़ी बचा बा उ छान दी थे और रोटी भी हम बनाई ली थे। उठो उठो जीजी उठो। तू हमार किरिया बाटे, जो तो ना उठियो तो। जीजी उठो, हम बनाई तो ना। अच्छा ठीक है बाटे, जब इतना जिद करत हो तो लिया बनाओ, किरिया कसम धरावे हो तो उठे ही पड़ी ना। तो पकौड़ी छान के बूढ़ा के दे दियो, खाई ली हैं, और खाना भी पूछ लियो, अगर मंगी है खाए के तो दे दियो खाना ऊपर से खाए। हम जाई गोबर कुल बटरा बाटर ले जाई पाथी आई हुरवा पे। ठीक है बाटे जीजी। जा जेठानी जी जा, जितनी नीक हमें समझत हियो ना, उतने हम नागिन हई, नागिन। हम नीक ऊक ना हई। हम तो खेला खेली थे तोहे लोग के साथ है। हाँ, ई खेला में ना हम पास जरूर होबे। चली फटाफट अब बैठी चूल्ही किनारे, काहे कि हमार भतार आए वाला होई। अब जब देखी ना कि इतना कुल खाना हम बनाए ना तो खुश हो जइहें, खुश। और चार चूड़ी में हम चढ़ाए बजाए के उन्हें हम बोल देबे कि कुल हम बनाए हैं बड़े सुबेरे उठी के, केउ नहीं लग लागी से हमरे। बड़की भौजी, मझिलकी भौजी, लेट होत बा ऑफिस जाए के लिए, टिफिन तैयार है? आओ, आओ, तोहरे ही इंतजार बाटे। बड़की भौजी, मझिलकी भौजी बोलावत बाटिन, नदी गाड़ू नहीं कहे। अरे मलकिन, तू यहाँ का करत हियो? बड़की भौजी, मझिलकी भौजी कहाँ हैं? आजी, खाली बड़की भौजी और मझिलकी भौजी ही चूल्ही किनारे बैठ सकत ही, बनाए सकत ही, हम नहीं बनाए सकते? अरे मलकिन, काहे नहीं बनाए सकत हियो? लेकिन तुम्हें एक हफ्ता होई गए कुछ करत देखे नहीं, तो हमें लाग कि भौजी है, मझिलकी भौजी बनावत हुई है, ई नाते हम चौंक गए तुम्हें देख के। लागत है वही दिन अलगे बिलगे का बात कह दिहन, ई नाते तब से हमसे रिसियान है ना। तुम्हें का लागत बा, एक हफ्ता से बैठ के हम खाई त है, हैं? सुबेरे 5 बजे उठी त 5 बजे कुल काम हम ही करी थे जब से हम ई घर में आए हैं। अब यह देख लियो, सुबेरे 5 बजे उठ के इतना कुल बारह व्यंजन बनाए है, और जब खाना बनाए के होई गए तब बूढ़ा के अलगे फरमाइश आई गए कि प्याजी के पकौड़ी बनाओ। ई कुल जानत है तोहरे नाते करी थे, कुल तोहरे नाते। हे जी, हमें माफ कर दियो, वही दिन हम कुछ ज्यादा ही बोल दिए रहन, हम बिना कुछ सोचे समझे कुछ भी बोल दिए रहन, तो हमें माफ कर दियो। आइंदा हम ऐसन कब्बो कुछ भी नहीं बोलब कि हमें अलगे बिलगे रहे का बाटे, काहे कि हम जान गए कि तहार खुशी परिवार के साथ में बा, तो जहाँ तहार खुशी उहे हमरो खुशी। अरे वाह मलकिन, तहार ऐसन कुल बात सुन के ना हमें बहुत अच्छा लाग, बहुत खुशी मिला कि तुम्हें बहुत जल्दी समझ में आई गए। मलकिन हो, परिवार से बढ़ के कुछ नहीं है, परिवार है तो सब कुछ है। असली धन दौलत ना ई परिवार हुआ था, परिवार। तो परिवार से केउ दूर रह पाई? नाई जी, सही कहा थे। उहे कुल तो सोच के हम सुबेरे से तहार मुंह देख के कुल काम करी थे कि तुम्हें केउ कुछ बोल ना पावे कि फलाने के मेहरारू ऐसे बा वैसे बा। हाँ देखो, दुई मेर का सब्जी, पकौड़ी, दाल भात और आटा सान के रखे है। मझिलकी भौजी कहाँ हैं? हे जी, दोनों जेठान एक हफ्ता से कुछ भी नहीं करत ही। एक बार बनाए के खियाए दिहन तो उनके सबके मुँहे लग गए। कहथिन, "छोटका तू बहुत बढ़िया खाना बनावत हियो, तो तू ही खाना बनाओ।" अब खाने के साथ साथ में कुल काम करी थे हम, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा, बर्तन। हाँ, अब ये देख लो, पीछे कुल कपड़ा निकाल के कुल धरा है, कल का तो कुल धोए के फैलाए के, फिर नहाए वहाए, पूजा पाठ कई के ये कुल खाना वाना बनाएन है। चलो अच्छी बात बाटे, इतने दिन से हमार दूनो भौजाई संभारी, अब तू संभारो। हाँ, कौन बड़ी बात है, संभारो। एक काम करो, हमार टिफिनिया पैक कर दियो, अब पकौड़ी उकौड़ी ना पैक किहो, हम ना खाब तेलहा वेलहा। ठीक है जी। बहुत अच्छा लाग मेहरारू के, ई कुल दिया के कि अच्छे से रहत ही और काम बूत करत ही, मेरे भौजाई लोग का आराम दियत ही। हाँ, समझ गई इतने जल्दी, हमें बहुत अच्छा लाग। भगवान करे इनका सद्बुद्धि ऐसा और बाढ़े और अच्छे से रहे। जा, जा नदीगाड़ू, धीरे धीरे ना हम तोहरे भौजाई और महतारी के नजर से गिराए दिहन, तो हमरो नाम फलानी नहीं। हाँ। 10 दिन बाद। चली, पति देव जी के आवे के टाइम हुआ त बाटे ऑफिस से। देखी के काव करत बा, ओकरे हाथे छोड़ के हम काम करी। जानो आवे ना सैया जी, हाँ, हमार देखें कि सुबेरे जाइत है तो काम करत ही, अब आइत है तो करत ही, हमार मलकिनिया दिन भर कमवे करा रहत ही। का बताई भैया बाबू लोग, आपो लोग सोचत होबो कि सझैया जात ही कपड़ा धोवे। अब घर में आठ आठ ठो लड़के हैं, दिन भर बदला करत ही, एक दाई कपड़ा धोवाए के सुखाई जात है, दूसरका दाई भी धोई जात है। अब लड़के झिनवा जेकरे घर में रहिहैं, तेकरे तो घर में कपड़ी कपड़ा, बर्तन कुर्तन बार बार निकरबे करी। तो ये कुल बटरा बाटे, कहन ला धोए दी, जानो बिहान कोरा मिला रहे। धोई दिए तब जाई खाना पानी बनाई। वैसे खाना पानी के बंदोबस्त कई दिए है, खाली बनावे का है। अरे अरे जेठानी जी, ई का करत हियो? इहे कुल लड़कवन के कपड़ा निकला बा छोटका, कहे ला धोई दिए तब जाई खाना वाना बनाई। का मझिलका जेठानी जी, हमें बुलाई दिए होती तो हम धोई लिए होतन। अच्छा हटाओ हटाओ, हम आई गए है तो हम धोई ली था। हटाओ हटाओ, हम धोई ली था, ये तो नहीं बा ना, लाओ। अरे रे छोटकी, रहे दे, हम धोए ली थे। बड़की जीजी के लड़कन के कपड़ा हुए और हमरे लड़कन के कपड़ा हुए, तो का तू धोइबू? रहे दियो। आखिर में पराई कह दी हूँ ना जीजी, तोहरे सबका लड़के बच्चे हमारे लड़के बच्चे नहीं हुए का? हमारे लड़के बच्चे हुए तो हमारे लड़के बच्चन का कपड़ा लत्ता नहीं धोइबू कि निरियाई देबू का? अरे नाई नाई छोटकी, काहे नाई धोइब? अरे हमरे देवर बाबू का लड़का बच्चा हमरे सबके बहुत जनवा से प्यारा रही हैं, काहे नाई धोइब? नाई नाई जीजी, हमें तो ऐसा लागत बा कि तुअर मुअर करबू। हाँ ठीक है बाटे, तो का कपड़वा धोए के विश्वास होई ना कि हमरे सबके मन में ऐसे नाई चलत बा, तो धोए ले, धोए ले, तही धोओ तही, लेकिन ऐसन कुछ ना बोल कि तुअर मुअर हमरे सब करीत है। आपन आपन हमरे सब कबो ना सोचे है और ना सोचब। हमारे सबके लड़के बच्चे हुए, चाहे जेठानी जी के हुए, चाहे तहार हुए, सबके लड़के आपन हुए, आपन। तब हटा, हम धोई थे ना, हटो। ठीक है बाटे छोटका, लियो तो तू धोई लियो। आओ, चली बूढ़ा के हम चाय वाय बनाई के दे दी। हाँ हाँ जीजी जाओ। ऐसे खंगार खंगार धई दीत है कि रगड़े रुगड़े जाई। ई कुल जौन करत है ना अपने मर्दे के, इनके सबके नजर से गिरावे के लिए करत है। सच में थोड़ी ना हमें अपनी आवा के बाटे इनके सबके। चली गाड़ी पर के कपड़ा धोई। अम्मा, ए अम्मा, बड़की भौजी, मझिलकी भौजी। आई गईन, आई गईन अपने अम्मा और भौजी लोग के लड़ दुलरू आई गईन। जहाँ कहूँ सही है, अम्मा भौजी, अम्मा भौजी। संझा सुबेरे बोलत बोलत मुँह नहीं थकात। कब्बो जो हमें बोलावई हमार दुल्हवा। मैं भौजी के लइके रहे के रहा, त का करे हमसे बियाह कैलीन है? कब्बो जो हमें बोलाए हुए कि मलकिन कहाँ है यू? चलो दादा, ड्रामा शुरू करी, नहीं तो बाई जइहें देखिए ऐसे गुस्से में बड़बड़ बड़बड़ करत है, तुम्हार भांडा फूट जाई। अरे मैया रे मैया, दिना भर बनाओ, खियाओ, कपड़ा बर्तन, यह करत बीतत है। अब ही लादा भर कपड़ा धोए के सुबेरे फैलाए रहे, देखा एक बचका भर के फिर निकल गए। केहू किनारे नाई आवत, अपने लड़कवे बच्चन के कपड़ा ही नाई कहतिन कि ला धोए दी, कुल हमरे नावे होइगा बाटे कुल। लेकिन कौनो बात नाई, हमार मर्दा इही कुल में खुश बाटे त हमहू के खुश रहे के चाही। हाँ, जब हमार मर्दा चाहत है कि हमरे परिवार के गुलामी हमार मेहरारू करे, नौकरानी बन के रहे, तो वैसे रहबे वैसे। तब से बियाह काए है, तब से दोनों जेठान तो कामे से जैसे छुट्टी ले लिए, इस्तीफा दे दिए ही इस्तीफा। कौनो कामे किनारे नाई आवती। अकेले करत करत हमार तो कमर लचकी जात है, लेकिन कैसे कही आपन दुख तकलीफ, केहू से कहू नहीं सकतन, मर्दों से नहीं कह सकतन, काहे कि हमार दुख तकलीफ हमार मर्दों नहीं समझी। अपने परिवार के जौन इतना जानत मानत ही, कुछ भी बोलब ना तो हमार जाए तो हटाओ, कुछ नहीं बोलब, लाओ धोई ले, फिर चली खाना बनाई सबके लिए। अरे बाप रे बाप, मलकिनिया जब हमरे लिए इतना कष्ट उठाए सकत ही, तो ओका हमें भी समझे के चाही। ओका तो हम कुछ समझबे नहीं करतन, ओका पूछबे नहीं करतन कि मलकिन तू खुश हयू कि नाई हयू, तुहे कुछ चाही कि नाई चाही। हमार भी फर्ज बनत है कि ओकरे तकलीफ में साथ देवे का। ई भौजी लोग अच्छा नाई करत ही कि कुल काम बूत छोड़ के कुल हमरे मेहरारू के ऊपर डाल दीन। जब हम देखी था, तब देखी था हमार मलकिनिया काम करत रहा थी। कबो खाना बनाई, कबो गोबर पाथी, कबो कपड़ा धोई, कबो बर्तन धोई, कबो झाड़ू लगाई। जब होता तब हमार मलकिनिया करत थी। सही में हमार भौजइया जैसे इस्तीफा दे दिए ही कामे से। अरे हे मलकिन, का करत हियो? काव करब काव जी, ड्यूटी आपन करत है और काव। अरे मलकिन, जब देखी था तब तू ही काम करत रहत हो। भौजी लोग से भी बोल दिया करो कि तनी भर तार मदद कराई लिया कराएं। का बोल दी जी, जब बड़ी बड़कवा होई के नाई उनका सबका दिमाग सूझत है, तो छोट होई के हम चली उनका सबका काम फुरमाई, ई शोभा थोड़ी ना दिया था। हमार महतारी बाप ई संस्कार नाई दिए हैं हमें। दोनों जेठान जब नाई काम बूत करती तो हम कैसे कही कि जीजी ई कइ लो, ऊ कइ लो? ई कुल तो सासू अम्मा का सोचे के चाही ना कि तीनों जनी मिलजुल के करें। अरे हम जब से आही तब से हम ही करत है ई कुल काम बूत, कहे नाई चाही थे लेकिन कहा थे, लेकिन तोहरे नाते हम ई कुल करी थे, तुसे बहुत प्यार करी थे, आ तू अपने परिवार से प्यार करत हो, तो हमें तो करही के पड़ी ना। तोहार जेमहा खुशी, उही में हमरो खुशी। तोहार खुशी इही में बाटे कि हम दिनों रात खटी, तो हम खटब, तोहरे परिवार के लिए हम करब, हमें कोनो तकलीफ नाई बाटे जी। अच्छा मलकिन, उठो, उठो, रहे दो, अब बड़की भौजी नहीं, मझिलकी भौजी धोए लिहा कपड़ा। चलो तू आराम करो, उठो, उठो। अरे नाई जी, रहे दियो, हम धोए लीत है। कोनो बात नाई, हम धोए लीत है ना। चलो हम आप खरती पानी वानी और चाय वाय लेके आवत है, चलो। नहीं उठबू तब? नाई जी, मझिलका जेठान कही है कि कुल धोए लियो, और नाई धोए तो बुरा मान जाई है। हम नाई चाहे थे कि केउ बुरा माने। कितनी अच्छी बाटी हमार मलकिन, कितना सबके बारे में सोचत ही, जौन भी करत ही सही में हमरे लिए ही तो करत ही। ई तो कहते रही कि अलगे होइ जाओ, अलगे रहती तो इतना कुल काम बूत ना करे का पड़त। और ई कुल हमरे ही नाते तो दिनों रात खटत ही कि हम खुश रही, काहे कि हम अपने परिवार में खुश हई ना, यही नाते। लेकिन अगर ऐसे ही चलत रही ना तो अम्मा से बात करे का पड़ी कि ऐसे नाई चली। हाँ, सब जनी मिलजुल कर करें, नहीं तो फिर साइड कर दिया हमारे। अपने मेहरारू के नौकरानी थोड़ी ना बनाए के लेके आए है। अरे भौजी लोग खाली मीठ मीठ बतुआए जानत ही, ई नाई कि छोटा देवरान हुआ तो तनी मदद कराई दिया। वाह, वाह, वाह। लागत बा हमार ई जौन आइडिया बा ना, काम करत बा धीरे धीरे। हाँ, असर पड़त बा इनके दिमाग में, इनके भाई भौजाई और महतारी के खिलाफ। वो दिन दूर नाई है जब हमें ये सबसे दूर लेके अलगे